क्या आपका पता है, अगर केहू युवा फोन का 5 घंटे से ज्यादा देखत है, तो ऊ के डिप्रेशन मा जाए के चांस दो गुना से ज्यादा बढ़ जात है। और अबहीं तक दुनिया भर मा 21 करोड़ से ज्यादा लोगों का फोन मा सोशल मीडिया देखे के लत लाग चुका है। ई सोशल मीडिया ऐसा जहर है, जोन आपके मानसिक और शारीरिक स्वास्थ्य का धीरे धीरे खत्म करे के लिए बनावा गा है। और अब ऐसा समय आए चुका है कि आप चाह के भी इसे बाहर नाही निकल सकत हो। ये एक नशा है, नेट का नशा। घर के जो बड़े बुजुर्ग त्योहारों पर उपवास बड़ी आसानी से रख लेते हैं, वो भी डिजिटल उपवास नहीं कर पाते। See rates of depression and anxiety and suicide and loneliness going up among young people. Facebook से डिप्रेशन का खतरा 7 फीसदी तक बढ़ा है। फेसबुक से चिड़चिड़ापन का खतरा 20 फीसदी तक बढ़ा है और सोशल मीडिया के जो तमाम प्लेटफॉर्म हैं, जो ऐप्स हैं, उन्होंने मोटापा, अनिद्रा और आलस्य जैसी समस्याएं भी बढ़ाई हैं। सोशल मीडिया जैसे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएप, यूट्यूब, ये ऐसी साइट्स हैं जिके लत ऐसा लागत है जैसे केहू सिगरेट पिए, दारू पिए या फिर जुआ खेले, क्योंकि ई सब वेबसाइट मा जब हम सबे स्क्रॉल करीत है तो हमरे दिमाग मा एक केमिकल रिलीज हुअत है जिके नाम है डोपामिन। ई ऐसा केमिकल है जोन हम सब का बहुत ही अच्छा महसूस करावत है, मगर ईके जोन स्पाइक हुअत ही ऊ हम सब का हर बार अधिक से अधिक चाहत है, जिके चलते हम सभै यूट्यूब और फेसबुक मा अधिक से अधिक समय बिताइत है। इका हम आपका एक उदाहरण से समझाए सकित है। जैसे मान लियो केहू बच्चा है जिनके पापा ऑफिस से फोन कइके बताइन कि आज वह ऊके लिए एक चॉकलेट लावे वाला है, तो ऊ बच्चा ऊ चॉकलेट के इंतजार करे और ऊका सोच सोच के बहुत खुशी महसूस हुए। और जब ऊका ऊ चॉकलेट मिल जाए, तब जाए के ऊ बच्चे का कहूँ चैन आए। मगर यहाँ एक बात गौर करे वाली ही, अगर उनके पापा अगले 10 दिन तक फोन कइके अपने बच्चे से वही बात कहिन कि आज वह उनके लिए एक चॉकलेट लावे वाला है, तो का ऊ बच्चा हर दिन वैसे ही खुशी हुए जैसे पहले दिन भा रहा? का ऊ बच्चे का ऊ चॉकलेट खाए के उसी तरह मजा आए जैसे पहले दिन आवा रहा? जवाब है नाही, क्योंकि हम सबके दिमाग ऐसे ही काम करत है। इका हर बार कुछ नया चाही, जिसे ई पहले से ज्यादा आनंद महसूस कर सके। इका हम सोशल मीडिया वेबसाइट जैसे फेसबुक के माध्यम से भी जान सकित है। जैसे मान लियो, अगर केहू आदमी फेसबुक मा एक फोटो पोस्ट किहिस, जेमहा ओका 100 लाइक मिले, तो ऊ दिन ऊ बहुत खुशी भा। मगर अगले दिन भी जब ऊ आदमी एक फोटो पोस्ट किहिस, तो ओमहान ओका तब्बो 100 लाइक मिले, तो का ऊ आदमी का वैसे ही खुशी महसूस हुए जैसे पहले दिन भा रहा? जवाब है नाही, क्योंकि अब ऊ आदमी का खुशी महसूस हुए जब ओका ओमहान 150, 200 लाइक मिले। तो सवाल यहाँ ई उठत है, आखिर इन वेबसाइट के हम सबका लत कैसे लाग जात है? तो आपका बताए दी कि ई सोशल मीडिया कंपनीज लाखों मिलियन डॉलर्स के कंपनी है और ई के पीछे वह लोग काम करत हैं जोन इंसानी दिमाग का बहुत अच्छे तरीके से समझत हैं। ईका ही ध्यान मा रख के इन वेबसाइट का ऐसा बनावा गा है कि आप ईका एक बार खोलो और आपका ई पता ना लागे दे कि आपके घंटों घंटों इमहन कैसे निकल गा। ईके वजह से हम सबके बहुत टाइम बर्बाद हुअत है, जीका अगर हम चाहतेन तो किसी अच्छे जगह लगाए सकत रहेन। और ईसे हम सबके सिर्फ टाइम ही नहीं बर्बाद हुअत है, बल्कि ईसे हम सबके सोचे समझे के शक्ति नष्ट हुअत ही, स्वभाव मा एक चिड़चिड़ापन आवत है और ईके शारीरिक भी बहुत से दुष्ट परिणाम हुअत है। तो आखिर ईके समाधान काव है? तो समाधान जाने से पहले हमका ई जाने के पड़े कि ई वेबसाइट जैसे कि यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हाट्सएप, इन सब का हम एकदम से बंद नाही कइ सकित है, क्योंकि ई के कुछ लाभ भी हैं। जैसे हम व्हाट्सएप से कुछ जानकारी और बात एक दूसरे तक पहुँचाए सकित है और यूट्यूब के माध्यम से हम अगर चाही तो किसी भी क्षेत्र के जानकारी ले सकित है, पढ़ाई कर सकित है और सत्संग सुन सकित है। अगर समाधान मा आई तो हम सभै बस यही कह सकित है कि अपने पे एक लिमिट लगाए दीन जाए कि बिना कुछ सोचे समझे हम इन वेबसाइट्स का ओपन ना करबे और ना ही मनोरंजन के लिए एके इस्तेमाल करबे। मगर ई वेबसाइट्स ऐसी ही बनाई गए बाटी कि जेमहान हम जाने अनजाने घुस जाइत है और बाद मा जाए के हमका याद आवत है कि हम एमहान कुछ और जाने आवा रहन हैं, मगर अब हम केहू यूट्यूबर के वीडियो खोले देखित बाय। तो ई के समाधान बस यही है कि हम अपने ऊपर लिमिट लगाई और आपन पसंद चेंज करी। हमका सिर्फ उन्हीं के वीडियो देखे के चाही जीका देख के हमका कुछ सीखे मिलत है और हमार सबके दिमाग चले लागत है। जैसे केहू साइंस साइड के स्टूडेंट है, मगर का उके ऊपर पॉलिटिक्स या इकोनॉमिक्स के प्रभाव नहीं पड़त है? का उका पॉलिटिक्स और इकोनॉमिक्स इलेक्ट्रॉनिक्स के बारे में जानकारी नाहीं रहे के चाही? जवाब है, रहे के चाही। ई सारी चीजें हम सब के जिंदगी से जुड़ी हुई हैं। इन सब के बारे में हमका जाने के चाही और जागरूक रहे के चाही। तो अगर हम सभै अपने ऊपर लिमिट लगाए पायन और उन्हिन के वीडियो देखेन जिसे हमका कुछ सीखे मिलत है, तब जाए के हम कुछ बदलाव के उम्मीद कै सकित है और इसे हम सब के पर्सनालिटी यानी व्यक्तित्व पे भी बेहतर असर पड़त है। तो वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।